दास साहब, नमस्ते। नमस्कार, नमस्कार। का हो? सर, साहब, बड़े उलझन में रही हमसे। का हो? परेशान है साहब। बैठा। रात नींद ना आवत है, एकदम टेंशन परेशान है साहब। हाँ। हाँ, एकदम दिक्कत में है साहब हम। अच्छा, अच्छा। खूब उलझन बा। रुका। दिमाग साहब भटकत बा हमार। अच्छा, अच्छा। हाँ। उधर? बहुत हाई बा साहब। रतिया में जैसे ट्रेन की धार, धार, धार आवाज आवत है। देख ला साहब, इन्हें ते का लागत है, ई ट्रेन जाता है। हाँ। का दिक्कत है? फिर सर टेंशन है साहब। का होता है, लड़का ना हो तो वही हम मर जाते। लड़का ना हो? लड़का हो जी। हम साहब बहुत देवी देवता, चौकिया, विंध्याचल, करछे माई, भोला बाबा, वो लड्डू सबसे ना होए। और अगरबत्ती ना होए, हाँ? डॉक्टर देखे, बड़ा गंभीर इनका बिचवा बा। मास्टर साहब के ओझा बताए हैं, वो आए। अरे ओझा पोझा के चक्कर मत पड़िए भाई, ओझा पोझा वो लूट ले जाते हैं। ये पत्नी का जांच कराए हैं? पत्नी? ये साहब तो लड़ुआ है, मैं कुंवारा है साहब। साहब, इनकर बियाह ना है बा। तो बच्चा यार कैसे ऐसे होगा? पागल आदमी। कोई बियाह ना हो तो बच्चा ना होए? ओफो यार, कहाँ से पागल पकड़ लाए भाई? बियाह ना हो तो बच्चा ना होए? अब डॉक्टर साहब बताइए भाई, जाने। कैसे सब कहा था कि जब विवाह नहीं हुआ है तो कैसे बच्चा होगा? हम तो साहब ये जानते हैं कि बिना बियाह बच्चा होता है। ओ भाई, कहाँ से यार, कहाँ से मूड खराब करने आ जाते हो तुम लोग, हैं? कुंती के कहीं कैसे, कैसे कुंती को भैया, अरे, कुंती वाला लेके आया तू। कहाँ से आए साहब, बहुत जानकारी ना है बाबू। ए, बताओ डॉक्टर पुरान आदमी है साहब। नहीं देखा साहब ने? हाँ। इनका बीपी बढ़ जाए की वजह से। हाँ, हाँ। बस साहब, लड़का चाहे जहाँ चाहे, जाना? लड़का दे, दवा, कतौ से व्यवस्था करा साहब, लड़का। अरे यार, हम डॉक्टर हैं कि दलाल हैं हम? बड़े यार, वाहियात आदमी आ जाते हैं सब। सब कहते हैं, डॉक्टर साहब, बात क्या भाई, कुल निदान मिल जाए। कुल निदान मिल जाए? हाँ, कुल दुख दूर हो जाए। और तो साहब कहते हैं कि हमने बच्चा दूँ। यार, तुम मदद कर, अच्छा, एक काम करो, एक काम करो, ये दवा ले लो। कहीं ठीक है? हाँ? ये दवा ले लो। हाँ, शाम को खाओ। इसे सब एक एक गोली शाम को खाओ। अच्छा। और खा के शांति के साथ सो जाओ। सब ठीक है? दवाइया साहब लड़का हो जाए। हाँ, हाँ, शांति से सो जाए, सोइबा ना। हाँ, विटामिन सी की गोलियां हैं। हाँ। जा, जा, सोई हो। हाँ। शांति के साथ सोई हो। ठीक, ठीक। आज हेरा उन्हें कहाँ भाई? कट। साहब, भाई यहाँ डॉक्टर कौन से हैं? पागल है, डॉक्टर है, पैसा 500 रुपया ले रहे हैं, दवाई ले रहे हैं। अरे, दवा ले लो। अरे, का हो? जवन शांति वाला दवैया दिवा रहे हो पगलू की, हाँ, हाँ। फिर आवत हन भाई झेला, तू हमरे बस का ना बा। तन कौन मरी जा। का हो साहब? इनसे सावधान है। हमें दवाई बाकी। क्या हो गया? राजू, रात भर हम हुआँ थे, पैसा रहे, फीस रहे, 500 रुपया रहे, रात भर हम शांति से थे। यहाँ को आए, वहाँ गए, खेतन कहाँ गए, लेगा, मतलब, आए, कैसे बच गया, छुरी फुरी हमार। ई ना। दवाई दे थे? दवाई खाए के शांति सोए। नहीं, क्या दिक्कत हुआ इसमें? शांति ना मिला हमें। शांति। वो शांति खोजत हैं। काहे शांति मिल गई है? शांति मेहरारू खोजत हैं। अरे भाई, मैं शांति, आराम, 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 सोने की चीज। डॉक्टर साहब, बैठा तू, डॉक्टर साहब। पैसा मार दे। तोहारे पैसा दे, डॉक्टरिया जाना है। को हो गया, फिर फाड़ दो वहाँ। नहीं, नहीं, पिताजी, अपन सवाल। इनके ना, अच्छा, एक काम करा। डॉक्टर साहब, हाँ। इनकर मेन मकसद आप ना समझे, तो गाँव से है नहीं। हाँ, हाँ। डॉक्टर साहब, हम बताओ थे, इन्हें शांति जो आप कहे कि दवाइया खाए के शांति सोइया ना, हाँ। ये सोवा ना है, हाँ, हाँ। ये रात भर शांति के खोजत है। अच्छा, अच्छा, हाँ, समझ गए, समझ गए। हाँ। अच्छा, एक काम करिए, ये वाली दवा लीजिए, ये पाउडर है। हाँ। 2 चम्मच सुबह, 2 चम्मच दोपहर, 2 चम्मच शाम को लीजिएगा, आपको चैन आएगा, शांति के साथ आप सो जाइए। हाँ। हम बता देते भोजपुरी में तुम्हें तब समझ में। डॉक्टर साहब कहे के मतलब ई है, हाँ। कि 2 चम्मच सवेरे, हाँ। 2 चम्मच दोपहरे, हाँ। और 2 चम्मच शाम की। चम्मच ये से घरे बा, तो 6 चम्मच हम पाए हम, डॉक्टर बा है। 6 चम्मच पाए, साथ में जाए, भाग जाए। चम्मच, ओ चम्मच यार, कहाँ से पागल आ जाते हैं यार, यहाँ प्रैक्टिस डॉक्टर साहब, चम्मच, 1 चम्मच बाहर, ना, ना, 6 चम्मच दिखत है नहीं। डॉक्टर पूछ रहे हैं। जाओ यार, जब तुम दिमाग खराब कर रहे हो भाई। अच्छा साहब, ये तो हाँ। अगर चम्मच हम ले ली मोर, हाँ। तो शांति आज मिल गई है। शांति तुम्हें न मिली है। ये लो, घूम रहा है ना। जाओ, हाँ, मिल जाएंगी। अब जाओ, मिल जाएंगी। ठीक है, जाओ। अरे, आप जाओ भाई, शांति मिल जाएगी, शांति मिल जाएगी, शांति मिल जाएगी। प्रभु, जा।